हाल चाल बा? ठीक बाटे बड़की जिज्जी, हाल चाल त ठीके बाटे, आपन बताओ दादा। हमरो ठीक बाटे पुरबा, ई का है ना, 4 बजे उठी रहन, बहारन, माजन, सैतन, हैं, आ कुल का उजवास उजवास कहन लाव करी, ये बाल्टी मारन पानी भर, कहन पनिया भर ली। हाँ, ये अबिन हमहू बहरे के ओर से आवत है, हैं, कहन ला उसे खेतवो जाए दिया छै धनवा के। हाँ, मिल गयो, कहन ला दुइ झोंक बतवाए ली। आ नाई, नाई, ठीक है दादा, थोड़ा सुबेरे सुबेरे मन मनसाइन होइ गया ना, बड़ा नीक लागत है। केहू सुबह में आज था, ऐसे रहिए किनरवा घरा बाटे, त रोज दुइ झोंक बतवाए ली थे। अब मैं चरण बहु आई हैं, आ फूल सहारे बहु आई हैं, मने आवत जावा करत ही, त दुइ झोंक बतवाए ली थे, ऐसे पानी भरे आई थे, कबो सब्जी धोए आई थे। हाँ, तो मन मनसाइन होइ जात है हमार सुबेरे सुबेरे। आ ठीक बाटे हमारे जीजी, हमहू इहे चाहे त सूत उठ के दुइ झोंक के बतवा ली ना, त दिना बड़ा नीक जाला हमार। जाने भगवान बड़की जीजी है, अब बुढ़िया जनबे करत हमरे, बतुआए नाई दियत है, केहू घरे जाए नाई दियत है। ई नाते हमहू राही बटोरे मनई से ना मन मनसाइन कइ लीत है। बुढ़िया जनबे करत केतना खतरनाक है हमार, हाँ, अरे जान पाए दादा, एकदम विद्रोह मचा दी, विद्रोह। अरे जा पुरबहा, का तू कहा तू हमरे बुढ़िया के नाई देखतू? जाने भगवान कहूँ गए बाटे, अब्बा या कहूँ देख ले त राम जाने यह दुनिया न्यौछावर करत कि का बताई। पुरबहा हमार बुढ़िया जिए नाई देली, जाने भगवान कहा थे कहूँ बतुआ देख ली। और हमरे जौन एक मेरा बुढ़वा बाटू त और छच्छा काल हुआ था। गए बा कहूँ, बा नाई, दुनू परनिये नाई है ना। आ गए भैया कहूँ। ई नाते से आवा जावा करते बड़ा दिन से कहन कि ला बड़की जीजी से मिल ली, बहुत मन कहत रहा जीजी हो। त मने आज भल कहा मुलाकात होइ गई, तू टाइम पे यहाँ आई गई, हमहू यहाँ से आई गए। हाँ, नहीं कहाँ गोहरावे जाब, गोहरावे जाब तो तोहर बूढ़ा हमहू देखी, दुइ चार बात सुनाई दी है, जनबे करत हूँ। आ कहूँ हमरे बर्दाश्त ना हो पाए, हम कहूँ बोल देहन दादा तो सुबह सुबह का मुँह फट्ठी करे जाई। ई नाते हम जाइत है, देखित रही तो नाई बोलावे जाइत है। हाँ, अब देख ली तो ललको से बतुआ ली थे, देखनहिए से बतुआ ली थे, मने सब दिन बतुआ लेती हैं। पूछी तो तुहाँ तो कहती, "हाँ जीजी, उ करत हैं, उ करत हैं।" कहन, "ठीक बा, कह लेवे दिया।" आ कहिए जब नसीब में होए तो मिले तो हूँ बतुआ ले दुइ झुआ के। और बताओ पुरबा, टोला कुल हाल चाल ठीक बाटे, सब भले बा कि नाई बाटे? अच्छा, हे उनके, सुरपत के पतोहिया आए, पुरबहा है। अरे सुने न, हम मारपीट भर रहा, जाने भगवान, बह मारपीट भर रहा। मने हम नाई गए से सब आवत जात रहिए बटोरे मनई तो कहा थिन तो सुन ली थे। जनबे करत हम जब हमार बूढ़ा छच्छा काल हो जाती हैं, देखे जरत ही हम, इहना तो हम नाई गए रहन दादा। अब कौन जरूरी है लड़ाई झगड़ा में जाए के, चार गारी हमहू सुनब, कहूँ दू चार लाठी लाग जाए तो ऊपर से पैसा कौड़ी फूकी बर्बाद हो दिया, यहाँ तो टूटबे करी। अरे नाई बा, उनके सबके लड़ाई के बीच में जाही लायक नाई बा, जाने भगवान जम मर के मार करत हन कि घर के लोग बाहर के मनई नाई चिन्हतिन। हाँ, अब्बा हमरे घरे झगड़ा हो जाए, बाहर के मनई के चुपवा दे तो जाने भगवान हम एक जबान नाई हुआ सब। आ वहाँ केहू घरे झगड़ा हुआ था, एक बार उनके, अरे, लहूरे के, हाँ, लहूरे बहू। अरे हमार ददई, बह पतोहिया गरियावत रही, बह गरियावत रही। हम कहन, "का अम्मा, भले बाटू तू ही, मने तोहार पतुआ हो, बिटिया समान हो, काव गरिया तू सवेरे सवेरे कच्ची पक्की? आ चुप रहे तू।" हैं, मने मने सुनिए काव कहीं कि ससुया पतोहिया में सूत उठ के होई गए, मने मान गए रही हैं। आ बहुत मेहरारुए मर्दे होतिन, मनतिन नाई पतोहिया, अपने वाले झोंका रही हैं, झोंका रही हैं, लागत है कि ना सबसे लाखों करोड़ों मनई है और केहू हइये नाई बाटे। और बड़की जीजी बता, झिनकुनू के सदिया तय भय कि नाई भय? तो पुरबा का है ना, गए रहन कऊ गाँव गए रहन, हाँ, हाँ, ई पचपेड़िया गए रहन, और वहाँ का कही जाला हे, जौन अपने गउँवा के वहीं भरोसे बहू, भरोसे बहू कौने गाँव के हुए? हाँ, हुँ परसरामपुर के, हाँ, परसरामपुर गए रहन, कलिया डीह पे गए रहन, और खड़ा रहा आवत है, वहूँ गए रहन। जाए थे हमारे जी ना पुरबहा, कौनो लड़की नीक नाई, हमार कलुआ पसंद, हमारे झिनकू पसंद नाई करत है। और कलुआ जाता, उहो मना कर दिया था कि भौजी नाई नीक है, भौजी नाई नीक है। चुपचाप हम कहन, जब कहिए तोरे सबके पसंद आए तब करे, हैं, हमारे से का लेवे देवे, हमें तो खाली करे बा बियाह, कौन हम राखी नाई बाटे। तब का बड़की जीजी, आजकल के जुग जमाना उहे बाटे, अपने अपने पसंद के कइले दादा, उहे बड़ी बात बा। ना तब हमरे सब लड़की लड़का दे, लड़की देख के ले आई, बियाह शादी कइके, तब बिहान के झगड़ा हुआ तो कहिए, "माई रे, तहीं तो देखे गए रहे, तहीं तो पसंद करे रहे, तहीं राख है।" तो जनती ना, यह कुल मामला में ना ज्यादा पड़े चाहे, लड़के पसंद करे तो कइले, ना पसंद करे तो जहिया पसंद करिए तो हुआ करिए, ना के ना तू कल के बोले रहे कि "हे मम्मी, ऐसन, ऐसन मेहरारू ले, ऐसन मेहरारू ले, हमार जिंदगी खराब है गए।" तो ऐसे कुल अच्छा बाटे, जब पसंद आए तब कह दिहु जीजी, कौन जरूरी बाटे, कौन भागा जाता है। हाँ पुरबा, इहे कुछ सोच साच के ना हम नाई कुछ बोले गए। हम कहन, जब भाई कहिया पसंद आइबे करी कौनो लड़की उड़की तो पता लागी, बियाह करबे कर दियब। ए, का जाए जाई जबरदस्ती कि हमें पसंद आवे लड़की तो कह दी भैया कइ ले, कइ ले, ओकर मन के नाहीं रहे तो हम का बीच में बोले जाई पुरबहा। जनतू ना आजकल के लड़कन के जो जमाना बहुत खराब है, जानी। ललकी, ए ललकी, देख रहिया, का करत है रे? अरे मोरी मैया, अबहीं चहिया नाई बना भाई। और मोटकी कहाँ गए रे? मोटकी कहाँ गए? पानी भरे गए हैं, लाव देखी तो कैसे पानी भरत हैं, तनी हमहू देख ली। हाँ? कहल वाला ललका नानी लोग पानी भरे आए हुआ, तो पानी भरे हो कि गल छटत है हुआ, गल छटत है, उपाय है से किसे हेला रहा है, सूत उठ के ये कुल करबू? हाँ? आ उ का है सासू अम्मा ना गल छटत नाई है यार, हन पानी भरे तो एनही बतावे लगी इनके बेटवा के तबीयत बहुत खराब है, हाँ, तो वो सुने लागे हैं सासू अम्मा हो, बतुआत नाई है जो इनमें तू शक करत हो, ठीक है, अब इनके ये उते है ही पनिया भरे। तू हम्मे सिखावत हो, हम्मे सिखावत हो, का तोहर हम रंगा ढंगा नाई देखत हो, तू कवन मेर के हो, हैं? अरे हम जानते कि जब से हम गए ना, तब से तू गल छटत हो, हाँ? तब से तीन मतियारा लगाए हो। हो देखा दादा आए, हम कहेन हो सके चहिया बना हुआ ला पी ली है। और कितना हमरे पेटवा में खाली खाली लागत है, चाय परेठा बनाए हुए तो खाए पी ले, कुछ पेटवा भर जाई। ये लोला लाल का नानी आके झोंकत है, हैं, बतुआत है। लागत है कहिया बतुआत मनई से भेंट नाई भरा है। आ सासू अम्मा ललकी देखने ही नाई चहिया बनावत हैं, बताओ ई, आ का चिल्लात हो, अब बनाए दीत है। ये ललकी गए रहे जौन चहिया बनाए दिया, उन्हन ललकी देखने ही है, उन्हन तो सब्जी मसाला वसाला पीसत हैं। ठीक बा, कौनो बात नाहीं अम्मा, चलो चलो हम चहिया बनाए देते हैं। हमारे सासू अम्मा ब्रेड मंगाई, ब्रेड खाई लू, ना पाव रोटी मंगाई खाई लू। अब गुस्सा ना हो हमारे सासू अम्मा, सुबेरे सुबेरे ठीक है।